बताओ बहिनी, जब घर में नई नई दुलहिन आवत हिन, तो जेठानी लोग का आशा करत हिन, चलो अब हमार छोटकी देवरनिया आए गए, अब कुछ हम लोग आराम पाइब। और ई जौन महारानी आहिन, इतनी नाजुक बनत हिन कि जैसे छुई मुई के पेड़ हन कि छुई दे से मुरझाई जइहें। काम करे के तो दूर रहे, कमवा करिहें तो हथवा खियाए ना यही। ये देखत तो हई, का आराम मिलत बा? जैसे अगवा काम करत रहे, वैसे अबहिनो काम करत हई। दिन रात काम करत करत मरत हई। दुई पतोह काम करे, एक पतोह टांग फैलाए के आराम करे। अब तू ही बताओ बहिनी, जब नई नई दुलहिन ससुरारी में आवत है, तो खुशी के मारे कूद कूद काम करत है, ताकि सब केहू जाने दुलहिनिया बहुत कर्तव्य मिली बा। आ यनी हमरे यहाँ हैं, हम लोग दोनों देवरान जेठान काम करी थे तो बैठ के मुँह ताकत है, इहो नहीं बनते लायक तनी हमहू कमवा करवाए ली। काम करत करत तो हम लोग के मूड़े पसीना गोड़े के एड़ी पे आ जात है, तबो उ नाय कहता, "रहे दो दीदी, तोहरे लोग इतना कमवा करत है, रहे दो, तनी आराम करो, हम ही कमवा कर लेते ही।" आज हमहू कौनो कमवा नाय करीब, छोड़ देब, केतना करीब। का हो मझिलकौ, तू यहाँ सोई है, कहाँ गई छोटकी? अरे हमार अम्मा हो, तू हम्मे इतना माना, तू हम्मे पता ही ना रहा। हमरे लिए तरबूज लेके आए हो, लाओ देव हम्मे। ई तरबुजवा तोहरे लिए नाही है। तब केकरे लिए लाए हो? ई तरबुजवा छोटकी के लिए है, नई दुलहिन है, ओका लाए के खियावे के नहीं पड़ी। वैसहू देखत हऊ केतना गर्मी पड़त बा, तरबुजवा खाई तरावट आई। काहे नाही अम्मा, छोटकिए के तरावट चाही, काहे गर्मिया वही के लागत है, हमरे लोग के तो गर्मिया लगबे नहीं करते, का के तरावट चाही? हम लोग मनई थोड़ो नहीं, मनई तो खाली छोटकी है, जौन गर्मी लागत है वही के लागत है, हमरे लोग के थोड़ो न लागत है। हम लोग दिन भर काम किया करी और छोटकी बैठ बैठ खावा पिया करे। आ तुहू वही में के हऊ बूढ़ा, वही के लायक खाली खियैबू, हमरे लोग के देबे नहीं करबू। इतना जान रखो, नवा नौ दिन पुराना सब दिन, उ अबही 9 दिन के आवे तोहरे लिए बहुत बढ़िया बा ना। अब हम लोग पुरान होइ गई, हम ही तोरे कामे आई, उ नाय कामे आई। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, अरे जल्दी आओ, देखो तोहरे लिए काव लेके आए ही, तरबूज लेके आए ही। इतना गरम पड़त बा, खाए लेबू ना तो तरावट आई। छोटकी पतोहिया के इतना मूड़े पे ना चढ़ाए लो अम्मा, तुमसे बताए देते, तू तो अपने ओकर जीभ चटोर बनावत है। ये तरबुजवा खाए से जीभ चटोर बन जाई? खियावे के बाद सबके खियाओ, काहे खाली छोटकिए खियावत है? हम लोग ना खा सकते? हम लोग का पेट ना बा? हम लोग अपने मुँह में ताला लगा के रखीब? तू नई दुलहिन हयू। जे नई दुलहिन बा खाली उहे खा सकत है, जे पुरान बा उ ना खा सकते। काहे तोहरे लोग छोटकी के देख के जरत हियो? हमरे तो समझ में ना आवत बा। जरीब नहीं, एक तो ओसे तू कौनो काम वाम ना करौती, खाली हम ही लोग करी थे, तो हम लोग ना खाए के छोटकी खात बा। हमरे बाल बच्चे ना हैं, वो लोग ना खा सकतीन? लेके आवत है तो सबके देव, काहे खाली छोटकी के देते हो? अरे छोटकी दुलहिन कहाँ बाटी हो? आज तरबुजवा लेके जाओ। बोलायू है अम्मा? हाँ बोलाइन है ना, तोरे लिए तरबूज लेके आए हैं, जल्दी से लेके भीतरा चली जा, काहे अब मोर लड़को देख लेइहें ना तो मांगे लगिहें। तरबुजवा तय खइबे तब ना तोरे तरावट आई, और हमरे लोग के का बा, हमरे लोग के तो मरावट बा। रहा दो मझिलकी दुलहिन उतना सुनावे के। ए छोटकी दुलहिन, लेव तरबुजवा ले जाए खाए लियो, और एक एक फाकी काट के यो लोग के दे दियो। देखत है एक ठो तरबूज के लेके कब से कचाहिन मचाए हैं, खइबू तो पेटवा पिराई। यही में से तनी एहू लोग के दे दू छोटकी दुलहिन। अब ई घरा में यही इज्जत हमरा लोग के रह गए कि जब छोटकी पतोह आए तो बड़की पतोह कदर खत्म हो गए। छोटकी की जूठ तरबूज हम लोग खाई जाइब। ऐसन तरबुजवा हम लोग के नहीं खाए के बा, रखे रहो। ऐसन तरबुजवा पे ना हम थूक दे जाए छोटकी खियायू। ले आओ, ये तो गुस्साए के चली गई अम्मा। जरत बा तुमसे, जाए दो, जे जरत बा ओका जरा दे, तू ले जाके तरबुजवा खाओ। ए जीजी, जीजी। के है उ? और कहाँ से आवत है उ? अरे हम लालता के भौजाई है। जीजी बाटिन घरा में? नाही, उ घरा में नाही है। अच्छा, जीजी घरा में ना है। ई तो लागत बा जीजी की छोटकी देवरनिया बोलत बा। इहे अच्छा मौका बा कान भरे के। अरे तनी बहरवा निकलबू, कुछ काम रहा है। अच्छा, तो तू ही है जीजी के छोटकी देवरनिया? पहिले पहिल देखत है ना, वैसे हमहू तोहार जेठनिया लागित है। अब कहाँ गई जीजी? पता नहीं जीजी कहाँ हैं, हम तो तरबूज खाए के सोवत रहे। तनी एक बात ई बताओ छोटकी, कौन अगुआ तोरे यहाँ बियाहवा लगाए रहिन? उ रहीन एक जनी बूढ़ के, उनके नमवा हम नाय जानित। काहे, का होई गए? कहे के तो नाय चाही दुलहिन, लेकिन कहे के पड़त बा। जौन अगुआ तोहार बियाहवा यहाँ लगाइन है, उ अगुआ कहे के चक्कर में तोहार माई बाप पुरहरे ठगाए गइन बियाहवा कराए के। ई काव कहत है? काहे ठगाए गइन हमार माई बाप? जब तू पूछते हउ तो बताए देते, जौने लड़कवा के संगा तोहार बियाहवा भय बा, बहुते सुंदर बा। जिज्जी के देवरवा के बात करत ही, मने तोहार मनसेधुआ, उनके अंदर कौनो कमी रहिबे नाय किहा। बस एक्के कमी रहा है कि एक ठो मेहरारू के लेके भाग गए रहिन। ई काव कहत हउ? सहिए कहत है, ई कुल बतिया तू नाय जनती दुलहिन। नाही तो, ई कुल बतिया हमरे नैहरवा वाले केहू नाय जनतिन, और ना हमहीं से केहू बताइन। काहे केहू तुहे बतइबे करी, काहे नैहरवा वाले तोहरे बताई? केहू अपने दही खट्टा कहत है कि हमार दही खट्टा बा? इतना जान रखो दुलहिन, जौन अगुआ तोहार बियाहवा कराए रहा, बहुते चालाक रहा, तोप ढाक के तोहार बियाहवा कराए दीस। तुमसे कुछ और कहवैया रहे, जाए दो, फिर कहियो कह देब, आज ना कहे, कहियो औरो दिन कह देब। अरे नाही दीदी, तू आजे हमें बताए देव, और का जानत हिउ? जब पूछते हउ तो बताए देते, जौने लड़कवा के संगे तोहार बियाहवा भय बा, उ अपने भौजैया के रखे बा। पूरा गौवा जानत है, पता नाय खाली तुही लोग काहे नाय जनतिउ। इतना जान रखिउ दुलहिन, जौने घर में तोहार बियाहवा भय बा, तनी सावधाने रहू, ए लोग के नियत एकदम नाय ठीक बा। आ एहमे कुल गलती तोहरे सासे के है, इतना जान रखिउ। लेकिन हमार सास तो हमें बहुत मानत हिन, हमरे लेके अपने दूनो पतोहियन से झगड़ा कै लेथिन, आ हमें बढ़िया बढ़िया चीज लाके खियावत हिन, और तू कहा तू हमरे सासे में कुल गलती है। उ कुल ना दुलहिन देखावा है, हाथी के देखो खाए के दांत अलग होत है, देखाए के दांत अलग होत है, तो ऐसे तोहरे सास हन, तोहरे मुँहा पे मीठ मीठ बनी रहती न, पीछे जाके बुराइये करत हइहें। उहे बढ़िया बढ़िया काहे खियावत हिन, ताकि अगर कहियो केहू कही दे असली बतिया, तो तू विश्वासे न करबू। ये कहबू, जौन सास हमार इतना बढ़िया हमें मानत हिन, वो ऐसन भला कहीं हो सकत हिन? अब तनी तुही सोचो दुलहिन, घर में तो तू अकेल बाटिउ नाय, तीन पतोह हैं, ओए लोग के ना कुछ खियाए पियाए के, तू ही चोरा के लुका के खियावत हिन, काहे? ई तो हम जनते ना रहे है, तू सहिए कहत हउ, सबसे ज्यादा हमही के मानत हिन हमरे अम्मा। तब काहे इतना मानत हिन? तुहे सोचे के चाही ताकि बतिया छिपी रहे, लेकिन केतनो छिपाए के रखे, कहियो न कहियो उजागर होई जात है। देखो दुलहिन, हमरे कौन गरज पड़ा रहा कहे के, ये हमरे कहत है जहाँ तोहार नैहरवा है, वहीं हमार बहनियौरा है, हमरे बहन के ससुरार है, एक्के गौवा दूनो जनी बाटिउ, यही मारे तुमसे कह दिए तो नहीं तो हमें जरूरत ना रहा कहे के। ए दुलहिन, छोटकी दुलहिन। अरे मोरी माई रे माई, ई तो लागत बा बुढ़िया आवत बा, जल्दी से यहाँ से हम खसक जाई। अच्छा दुलहिन, हम चलत हई, हम तो बारे तोहरे जेठानी के लगे, उ ना आए हैं, दू चार बात तुमसे कह लिए, बड़ी देर होत बा, हम चली। इतना बड़ा हमरे संगे धोखा होई गए, बुढ़िया के तो हम छोड़िब नहीं, तबे तो इतना मान जान हमार होइबे करत है। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, चल तोरे लिए समोसा लेके आई, चल के खाए ले। तू आपन समोसा अपने ले जाके खाओ, खरुस बुढ़िया, नौटंकीबाज, झूठी, छछंदी। अरे त काहे अड़बंगई बोलत है रे छोटकी, पगलाए त नान गए है? हम नाय पगलान है, तू पागल है। तू पागल, तोहार दूनो पतोहिए पागल, तोहार बेटवा पागल, तोहार माई पागल, तोहार बाप पागल, पूरा खानदानवे पागल। सबसे बड़ा पागल तो हमार माई बाप हैं, जौन तोहरे छिनरा बेटवा के संगे हमार बियाहवा कराए दीन। केतना मझिलकी से कहे रहे, गोइठवा पड़ा बा, तनी सरियाए के धई दिहे। अरे ओकर तो मुँहे नाय देखात बा, कहाँ बा? बताओ, लड़कवे खेले खेल में कुल कंडिया छितराए देत हैं। अब एका चली समकियाई। काव करत है जीजी? काव करत है? गोइठा सरियावत है। लड़कवे खेले खेल में गोइठवा छितराए दिहे, उहे समकियावत है। तोसे कहे रहे ते सुनबे नाय किए, कहाँ रहे, तोर तो मुँहे नाय देखान। जीजी हम सोई रहे, का करी, हमार दिमकवा इतना चरचरान रहा, हमार मने नाय कमवा करे कहिस। काहे, का होई गे तोका, जौन तोर दिमकवा चरचरान बा? अब तू ही बताओ जीजी, घर में कौनो एक पतोह है न, तीन तीन ठो पतोह है, तो बूढ़ा काहे खाली छोटकिए के लाए खियावत हैं? आज तरबूज लाए खियाइन, कहियो समोसा जिलेबी खियाइहैं। हमरे लोग के मुँह ना खाए के बा, हम लोग ना खाए सकित, छोटकिए खाए सकत है। घर के कुल काम धाम हम करी, अब खाए छोटकी। यही लेके तोर दिमकवा चरचरान बा। अरे जब से छोटकी आए बा, कौनो चीजिया लावत हिन हमरे लड़कवन के हथवा में देबे नहीं करती, तो तोका कहाँ से देइहैं? अगर अम्मा नाय देइहैं, तो एकरे माने घर के कौनो काम वाम ना करी हम? छोटकी अबहीं नई नई आए बा ना, यही से हम ओका खूब खियावत पियावत हैं। आ हम लोग पुरान चिरान होइ गए, तो हमें लोग के काहे खियइहैं? जब वो पुरान चिरान होइ जाए, तो वहू के नहीं खियइहैं। नई पतोह के न मझिलकी सबे मानत है, एमे बुरा नाय माने के चाही। जीजी हो, हम बुरा नाय मानत है। ई घर में एक्के पतोह तो नाय बाटिन, तीन तीन पतोह हैं। अगर एक पतोह के देते हो तनी वहू लोग के दे दो, हमहू लोग पाई जाई खाए के। लेकिन खराब इहे लागत है कि हमहू लोग तो पतोहिए है, हमरे लोग से चोराए लुकाए के छोटकिए खाली खियावत हिन। अरे माई रे, अरे बाप रे, ए बड़की, ए मझिलकी, बचाओ रे हमें। ई तो अम्मा का बजिया है मझिलकी, काहे अम्मा चिल्लात हइन? पता नहीं जीजी, काहे अम्मा माई बाप कइके चिल्लात हइन। तनी चल तो देखी काहे अम्मा चिल्लात हइन। अरे माई रे, अरे बाप रे, ए बड़की, ए मझिलकी, बचाओ रे हमें। तुम्हें तो हम छोड़िब नाहीं बुढ़िया, धोखा से अपने बेटउआ के बियाहवा हमरे संगा करायु है। अरे माई रे, अम्मा का तो बढ़िया से कुटाई पिसाई होत बा। मार मार, बढ़िया से मार, अगवा से मार, बगलिया से मार, पिछवा से मार, मुड़वा पे मार। तै का मार मार लगाए है? छोटकी अम्मा कूटत बा, तै मार मार लगाए है। अरे छोड़ रे अम्मा, ई काव करत है? रहाय देव ना जीजी, मजा आवत बा। तू तो आपन मुँह बंदे कइ के रखियो, सास बेचारी मार खात है ना, तुहे मजा मिलत बा। अरे बचाओ रे बड़की। छोड़ ए अम्मा के छोड़। ई तै का करत है? सास के ऊपर हाथ उठावत है। तू सत भतरो हमरे सास पतोह के बीच में बोले जायु ना। सत भतरी होबे तै या तोर माई, तोर अकेलवे के सास हइन, हम लोग के सास नहीं हइन। हम दुई देवरान जेठान कहियो अम्मा के अंगुरी तक ना देखे, और तोर हिम्मत कैसे पड़ा अम्मा के मारे के? जब धोखा से अपने बेटउआ के हमरे संगा बियाहवा कराइन, त धोखा से हमसे मरियो खाए। के धोखा से तोर बियाहवा कराइन है? आ कउन आजी माई आइके तोर कनवा भर के गइन है? चाहे जे कहे होए, सही बतिया ढेर दिन तक छिपी ना रहत है। एकर केहू जरूर कनवा भरे बा अम्मा, तबे अइसन कहत बा। खूब एका तरबूज, समोसा, जिलेबी हमरे लोग से चोरवा खियावत रही, आज वही के नतीजा है। वहीन तो कमै मारे बा, और हमरे लोग से चोरवा लुकवा के अबकी ढेर के का खिया दे ताकि ज्यादा मार खाओ। आहे तो बिचवा में टपर टपर बोलत है, तै का जरे पे नमक छिड़के आए है? आ तू माई सास के ऊपर हाथ उठाई है ना, आजे तोहरे नैहरवा से बलाए के वहीं से पठाई देब। तू का हमें नैहरे पठइबू? हम खुदे अपने नैहरे चली जाइब। यहाँ रह के का करीब, जौने घर में भौजाई अपने देवर के रखे रहे। अब्बे दुइये लात लगाइब न सीधी होइ जाबू, कमजोर हमें ना समझू, तुमसे जबरे है। दूसरे के उलकारे में पड़ के सास के ऊपर हाथ उठाई है, फिर हथवा उठा के देखो तो धइके तोहर हथवा हम ही तोड़ देब। खाली हम जान पाई कि कौन माई आइके तोहर कनवा भर के गइन है, तब वही लागे देखो हम काव करी थे। नई पतोह के एतना मूड़े पे ना बैठावे के चाही, देख लिहू बैठावे के नतीजा। हार खिसिया के हमही लोग तोहरे कामे आइब। हमही लोग अइसन हई अम्मा कि तोहर एतना बतिया सहि के रहित है, आज तक एक ठो अंगुरी तक नहीं देखाए तुहें। आ छोटकी के देखो, जेकर एतना तू मान जान किहू, जौने थरिया में खाई सही थरिया में छेद कइ दीस।